ए लड़के, हे लड़के, इधर आ, इधर आ। का हुए साहब? अंगनू प्रसाद को जानते हो? नाही साहब, हम अंगनू का जानी थन, प्रसाद का नाही जानी थन। हाँ, वही अंगनू, जाके बुला के लाओ, उसका घर कौन सा है, बुला के लाओ जल्दी से। साहेब, लेकिन उनके कौन काम पड़ गए आपसे? वो कोनो काम लायक तो हइयो नाही बाटे। अरे, हमारे पास उनका काम नहीं है, उनके खिलाफ रिपोर्ट है, बुला के लाओ, जाओ। लेकिन साहेब, हम एक बात नहीं समझ पाइत बाटेन कि उनके खिलाफ के जाए के रिपोर्ट के आए? गांव वालों ने रिपोर्ट किया है कि वो अपनी पत्नी को मारते पीटते हैं और हिंसा का रिपोर्ट है उनके ऊपर। बुला कर लाओ, बहुत सताते हैं अपनी पत्नी को, मारते पीटते हैं, इसलिए उनके खिलाफ रिपोर्ट दर्ज हुआ है। बुला कर लाओ, जाओ जल्दी से। अरे साहेब, ई तो आठवाँ अजूबा हुए। भला बड़के पापा पीट पइहैं, वे तो अपने पीट जात हैं। ठीक बा, अब्बे अइहैं तो देख लियो, फूंक दियो तो उड़ जइहैं। ठीक है, ठीक है, जाओ उनको जल्दी बुला कर लेकर आओ, जाओ जल्दी, जाओ बुला कर लेकर आओ। ए बड़के पापा, ए बड़के पापा, बड़के पापा, ए बड़की मम्मी। आए गएन रे भैया छगनुआ, आए गएन, रुकी जाओ, आए गएन। आवत है साहेब, आवत है अब्बे। साहेब नमस्ते, बैठा जाए साहेब, खटिया ओटिया मंगवाई, साहेब बैठा जाए, पानी वानी मंगवाई, चाय वाय मंगवाई, बैठा जाए। कैसे आवा गए साहेब हियाँ? नहीं, नहीं, हम बैठेंगे नहीं। यहाँ मोटका देवी कौन है? जल्दी बुलाओ उनको, बुलाओ, जाओ। अपनी पत्नी को तुम बहुत मारते हो, पीटते हो, सताते हो, हाँ? हाँ साहेब, हम आए गएन। हाँ साहेब, आए गएन। क्यों अंगनू प्रसाद, अपनी पत्नी को तुम मारते, पीटते, सताते हो, क्यों मारते हो, बताओ? अरे साहेब, ई काव कहा जात है आप आए? ई काव कहा जात बाय? अरे हमसे ना पूछो, हमसे ना पूछो साहेब, ई हमरे मेहररुए से पूछ लियो, ई मारे लायक बाय? और जेका आप कहत हो साहेब, कहूँ ए बिछलाए के गिर परिहें तो हमरे हड्डिया के तीन तीन चार चार टुकड़ा होई जाई। हमार हिम्मत है इन्हें कुछ कहे भर का? नाही साहेब, ये जितना बात कहत हैं, कुल झूठे कहत हैं, कुल झूठे कहत हैं साहेब। पूरे गौवा भर में इनके चार पांच मेहरारू से चक्कर बाय साहेब, चार पांच मेहरारू से चक्कर है। और ये कोनो काम नाही घर के करते, न कपड़ा धोब, न खाना बनाउब, न बर्तन धोए, न हौदी सानी करे और न ओकरे बाद में झाड़ू बहारू करे। हमारे भाई परसोइये के कपड़ा धरा बाय साहेब, और ये ना धोइन है। और हाँ, बर्तन कुर्तन धरा बा, ये ना माजिन, ना धोइन ओका कुल, खाना नाही बनाइन। एक महीना होई गए, ये नहाइन नाही साहेब। अब बताओ साहेब, हमार कपड़ा नाही धोइन, हम एक्के साड़ी पहिन के ऐसे घूमित बाटिन, बताओ, एको काम नाही करते ये घर के। क्यों अंगनू प्रसाद, सही बात है? अब आप साहेब हमरे देहिया पर तनी दया करा जाए, इनके तो दया आवत नाही बाय। अब ये साहेब कहत हिन चार पांच मेहरारू से चक्कर चलावत है हो। देख लियो साहेब, हम चक्कर चलावे लायक हई? अब झूठे यहर वहर के आरोप लगावत हइन साहेब, कुल काम करवाए खातिर झूठे आरोप हमरे ऊपर लगावत हइन, जोने हमार मुंह बंद रहे, हम काम करी चुपाई मारे। अब बताओ साहेब, आपे बताओ, मर्द होई तो ये कुल हम करी? इनके कपड़ा लत्ता धोई, गोबर पानी बहाई, बर्तन कुर्तन माजी, आए, कपड़ा लत्ता धोई, गोबर बहाई, ले जाए के, ये हमार काम रही गए, और कोनो काम नाही है? इहो साहेब कोनो जिंदगी हुए? नाही साहेब, ये जितना बात कहत हैं, कुल झूठे कहत हैं, कुल झूठे कहत हैं। इनके देहिया में बड़ी फुर्ती बाय, कोनो चीज साहेब फेंक के मारी थन, कोनो भी चीज फेंक के मारी थन, तो जुरते बगलियाई जात हैं, लागत नाही है। बड़ी फुर्ती है इनके देहिया में, इनके कुछ लागत नाही है। अब साहेब का बताई, देहिया में इतना फुर्ती है, इतना फुर्ती है देहिया में कि 20 से 25 दाई लोटा बहाय बहाय मारे हैं और इनके लाग नाही है देहिया में एको बार। क्यों अंगनू प्रसाद, क्यों बगल हो जाते हो? अपनी पत्नी का इतना भी कदर नहीं करते हो। और ये बताओ साले कि दुनिया में कौन ऐसा आदमी है जो अपने घर का काम नहीं करता है और अपनी पत्नी का कहना नहीं मानता है? कोई है ऐसा जो तुम नहीं करते हो? पत्नी का कपड़ा क्यों नहीं धुला? क्यों नहीं धुला तुम? आय? पत्नी क्या पहनेगी, नहाएगी धोएगी तब? ऐसे रहेगी पागल की तरह? क्या पहनेगी, बताओ हमको। हाँ साहेब, सही कहा जात है। हमरे मर्द आवत है तो कुल काम घर के करत है, कपड़ा लत्ता कुल धोवत है, खाना वाना कुल बनाए के और हमें दियत है, हमें पानी ले जाए के दियत है, सान सान खाना खवावत है हमार परिवार हमें। अरे साहेब, मार डालो आपो हमें, ई कौन एक तरफा बतुआत हो, हम नाही समझ पावत हन, का बात है? देखो अंगनू प्रसाद, अगर खुशहाल रहना चाहते हो तो जो तुम्हारी पत्नी कहे वो चुपचाप करते रहो, समझे कि नहीं समझे? उसको खुश रखना तुम्हारा फर्ज है, तुम्हारा धर्म है, समझे? मोटका देवी, इधर आओ आप। हाँ साहेब, बतावा जाए। देखो मोटका देवी, बताना कुछ नहीं है, चुप्पे से जेबी में डाल दो तुम। एक तरफा बात कर रहा हूँ तुम्हारी वाली, देखो तुम कितनी आजादी से रहती हो। ठीक है साहेब, बहुत बढ़िया किहो है। अब्बे लाइत हन एक तसला गेहूं तोहरे जेबी में डाल दीत हन। गेहूं डालोगी? अरे, हम कोई चाउर वाउर बटोरने वाले हैं क्या? अरे साहेब, जनते हो कि नकदी तो होत नाही है, धान पिसान ये कुल गाँव मा होत है। ऐसा है, देखो, धान पिसान गेहूं जो भी है वो बेचवा कर पैसा दो हमें, समझी कि नहीं समझी? नहीं तो अभी उधर वाली बात करेंगे तो देखना तुम्हारा क्या हाल करता है वो। नाही, नाही साहेब, आप बदला ना जाए साहेब, केहू के घर बसाए बस जाए तो ऐसे अच्छा काव है। नाही साहेब, आप बदला ना जाए। अरे साहेब, आप जाओ ना, प्रधान जी के हाथे आपके पैसा हम भेज दियब आपका। अच्छा, बड़ी चालाक औरत है। अरे साहेब, ई कौन गंभीर मसला चलत है? बात होत है साहेब सन्ने सन्ने, हमहू आए के सुन लेई, हमहू आए के सुन लेई साहेब, हमहू कुछ सुने लायक हई। विचार यही हो रहा है कि सुबह तक तुमको मौका दिया जा रहा है, तुम जो मौके पर खरे नहीं उतरे तो उठाकर तुमको जेल में बंद कर देंगे साले, और तुमको मैं वहीं जेल में सड़ा डालूंगा साले, एक बात जान लो तुम। देखो मोटका देवी, गेहूं बेचवा कर रखना, कल हम सुबह खुद आएंगे पैसा लेने, ठीक है? ठीक है साहेब। अरे साहेब, आपो मर्दे हो, वर्दी में बाटो तो कम से कम कुछ मर्दे वाली करो। यस काहे करत हो एक तरफा, काहे एक तरफा फैसला करत हो साहेब? कौन ऐसन बात होई गई हमसे? हाँ, तो मर्द वाली बात तो कर रहा हूँ, मर्द वाली ही तो बात कर रहा हूँ। मैं भी घर पे जाता हूँ, वर्दी उतारता हूँ, तो घर पे सब काम करता हूँ, खाना बनाता हूँ, कपड़े धुलता हूँ, बर्तन धुलता हूँ, और जितना काम रहता है वो सब मैं करता हूँ। वो मर्द कैसा जिस मर्द के रहते हुए औरत काम करे परेशान हो? ठीक है साहेब, जौन आप कहत हो हमसे हम कुल करब। जब आप पुलिस दरोगा होई के करत हो कुल, तो आम आदमी का करहिन का पड़े। अब आप जौन चाहत हो तौन करहिन का पड़े, जौन कई पाउब तौन करब। आपन निकरुआए लियो हमार प्राण, और का करब, अब मजबूरी मा करहिन का पड़ी कुल। ठीक बाय, जौन कहबो आप पुलिस दरोगा हो, ओका सुनहिन का पड़ी हमें। देखो अंगनू प्रसाद, घर में तुमको रहना है तो अपनी पत्नी को तो खुश रखना है। देखो गुलाले के पापा, हम तुमसे कुछ नाही चाहित हन, जानेव, कुछ नाही चाहित हन। खाली ये चाहित हन कि तू चुपाई मार के घर पे रहो और सैंतो, माजो, धो, बनाओ, खवाओ, गोबर पानी कुल बहाओ, और जहाँ हम कही खड़ा रहे का वहीं खड़ा रहो, जहाँ हम कही बैठे का वहीं तू बैठ जाओ। बस हम अब कुछ तुमसे नाही चाहित हन, अब कुल काम घर के करो और चुपाई मार के यही घरे रहो, कहूँ न जाओ, और सानी भूसा कुल करो, और ओकरे बाद में ज्यादा से ज्यादा पैसा कमाओ, हमार कपड़ा लत्ता कुल धो और खूब पैसा कमाओ, घरे रहो। हम इहे इतना चाहित हन तुमसे, और केहू से गाँव में तू फालतू केहू से बोलो ना भाई, और जितना हम तुमसे कही उतने करो, ओसे ज्यादा तनिको नाही करे का है तुहें, और ज्यादा हम कुछ नाही चाहत हन साहेब इनसे। का कही रामो राम बताइत हन कि ये दुई बेरा कहा तो कसम खाए के कहित बाटेन, अब इन्हें और कोनो काम खातिर नाही कहब। ये इतना काम हम इनसे चाहित हन और राम दे कहित हन, कुछ नाही हमें चाही। हाँ बड़की दीदी, हाँ तू एकदम सहिए कहत है, यही में सब मर्दन का रहे के चाही। हे भैया बाबू लोग, अब तो दादा काम करहिन का पड़ी। पुलिस दरोगा कुल गोहराए लिए बाटिन ये मोटकनो, अब मजबूरी मा कुल करे का पड़ी। बताओ भैया, आपो लोग करत हो का? ई कमेंट कइके बताओ, के के अपने मेहरारू का खुश राखे है कि राखत बाय? तो हमहू कोशिश करबे थोड़ बहुत राखे के। का करी भैया, नसीबिये खराब बाय हमार अब। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।